जय श्री कृष्णा, राधे राधे। देखा भैया, शादी का सीजन चलत है ना, तो एक बात याद आवत है, जब शादी होत है ना, तो ऐसा लगत है कि हम दूसरे के घरे कैसे रह पाउब, इतना कठिन लगत है। लेकिन जब वहाँ रहे लगा ना, एक एक दिन बीते लगत है, तो वही सरल लगे लगत है। और ऐसन समय होइ जात है ना कुछ दिना के बाद कि वही आपन घर होइ जात है और मायका जौन होत है ना, वो बेगाना लगे लगत है। मायका तो कभो बेगाना नाई होते, लेकिन न ऐसन होइ जात है टाइम कि मनई एक दिन बिना जात है, 1 घंटा बिना भी जात है, जहाँ पैदा होत है। वो ऐसन शादी से पहले लगत है कि हम कैसे रह पाउब। तो देखा, जहाँ का आदत पड़ जात है ना, वहाँ बिना नाई रहत है। जब नैहरे का आदत रहत है, तो मनई नैहरे बिना नाई रह पउते, लेकिन जब ससुरे का आदत पड़ जात है ना, तो आपन घर दुआर सब कुछ ऐसन लगत है कि हमें बिना बिगड़ जाए, हमें बिना कुछ न होइ पाए। तो धीरे धीरे ना वही घर आपन लगे लगत है। आज जेकर शादी पड़ी होए ना, उन्हें बहुत भारी लगत होए कि हम कैसे रहब, लेकिन जब रहे लगिहीं, अपने में इतना व्यस्त होइ जइहीं ना कि वही आपन होइ जाए, आपन परिवार, आपन सास ससुर, आपन जितना सब रही ना, उन्हीं आपन होइ जइहीं। आपन दिल के बात, आपन हर चीज मने शेयर करे लगत है। ई सोचबे नाई करत कि हम दूसरे के घरे आई है, ऐसा लगत है यही हमार घर हो। तो इतना गहरा रिश्ता भगवान बनाए हन और सबका बनाए रखें जीवन भर, सबका अच्छे से नैहर सासुर सब बना रहे। जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव।